अरे भैया, खदिया उदिया डायो खेतवा में यहाँ? अरे हाँ माई, आज कुल खेते में खाद वाद डाल दिहन। अरे माई, एक बोरिया सरजू बौनवा वाले में डाल दिहन और एक बोरिया हाइब्रिडवा वाले में। अब मंसूरिया तनिका ज्यादा रहा अब की, तो दुई बोरिया मंसूरिया में यहाँ डाल दिहन है। अरे अम्मा, मंसूरिया अब की बढ़िया भय है, देखाए परत है कि बढ़िया फसल तैयार हुए यकै। अरे भैया, तुसे हम कहेन ना कि कुल खेतवा में वह मंसूरिया बोवाए दियो, लेकिन तू हमार एक नाई सुन्यो। अरे भैया, जब से पानी बरसे लाग, तब से चहटा के मारे जाते नाहीं खेते होते में यहाँ। तनिका घाम घाम हुआ तब जाई देखी कि अब की कैस फसल है अपने यहाँ के। 15-20 दिन होइ गए, कहियो ढंग से पनिया नाई बरसा बाय। और का जानी कहाँ इन्हें बुढ़ंचा कहिया चहटा नजर आवत बाय। अरे हाँ माई, कुल मेड़ वेड़ झुरान है, संझा ले चली जाओ, देख आओ खेत वेत, कल्लुआ कहिया लइके चली जाओ सथवा। अरे हाँ भैया, आज संझा चली जाबे कुल खेते का लंग। अरे माई, तनिका जाइके देखते हो, खाना वाना बना कि नाई बना, न तो अब जो कहूँ खेते में मोटर लगाए दियब ना, तो हाली आए ना पइबे, फिर हमें खाए के रोजी ना होए। अरे का जनी भैया, का जनी भाई बनाए भाई कि नाई, कब से हमहू तो बैठी है लखित है। अरे हे कल्लुआ, जाइके देख रे तहा बड़की अम्मा खाना बनाए भाई कि नाही? नहीं, नहीं, हम ना जाबे, हम खेते में से आए ना, थका है, हमार गोड़ पिरात बाय। अच्छा हे बच्ची, हे गुठला, जाइके तुहिन देखो तोहार भौजी खाना वाना बनाए भइन कि नाही? अरे हाँ, हाँ बच्ची, जाइके तनिका देखती हूँ तो कि तोहार भौजी खाना बनाए भइन हुए, तो कह दियो कि अम्मा और भैया के खाना परसो, आवत है दुई जने खाए। अरे माई, हम ना खाबे का? अरे बहनी, तुहू खाई लियो, पहले जाइके देखती हूँ। हाँ, हाँ, जाइत है। बताओ ले हाल बहिनी, 12 बजे के हुअत है, और भाई हमरे घरे खनवे नहीं बना है, ई टेम होई गवा, और हम सब यही टेम पे यहाँ बनाए खाए मांज सहित के खेते पहुँच जात रहन। हाँ? काऊ कही बहिनी, हम सबका चूल्हा फूक के बनावे रहत रहा ना, तो हम सब 8 बजे तक के खाना सब रेडी कर देते हैं, दाल, भात, रोटी, सब्जी, चटनी, भरता। बहिनी, ये सब कूटा, पीसा, हियाँ तक के मसलो पीसा पावत हइन, चूल्हो इन्हें सबका नाई फूके खाए, गैसी पे यहाँ बनावे खाए, तब्बो ये सब टेम पे यहाँ बनाए नाई दे पौती है खाना। अरे हे माई, जब रील बनत है तो खाना कहाँ से बने? काऊ कहिस रे गुठुलिया? अरे अम्मा, रील बनत बाय, रील, खाना नाई बनत बाय। हाय रे मोरी मैया रे मैया, ई टेम होई गवा है, ये मोटकनो भाई चाय बनाए के नाई दिहिन है, और ये बैठी रील बनावत हइन। अरे माई, उठा, उठा, चल के देखा तो, किस मटक मटक के रील बनावत हइन। अरे हे अम्मा, पिक्चर के हीरोइन फेल है इनके मोटकनो के आगे, जवन मेर का ये डांस करत हइन। फुराई बहिनी। अरे हाँ अम्मा, ना विश्वास हो तो चल के देख लो किस मटकत हइन। अच्छा चल देखी तो। ओ सब जानी सजे अपन सैया खातिर, हाँ सब जानी सजे अपन सैया खातिर, हमर नंदा सजे अपन भैया खातिर, हाँ हमर नंदा सजे अपन भैया खातिर। हाँ सब जानी सजे अपन सैया खातिर, हाँ सब जानी सजे अपन सैया खातिर, हमर नंदा सजे अपन भैया खातिर। वाह देखो माई, वाह देखो किस मटक मटक के नाचत हैं गोड़ उठाई के। और वो देखो अपने रीलियो में हमें सबका गरियावत हैं। अरे वाह, वाह रे पतोहिया, इन्हें देख लियो, सबेरवे से खाना बनावत हइन। अरे, जब गोड़ उठाए हइन, तब कैसे खाना बने? तब्बे तो हम रोज कही था माई के काहे ना हाली खाना बन हुअत बाय। अरे हे भाई आंगन, वैसे देख लो अपने मेहरी कहिया, ऐसे ये खाना बनावत हइन। चलो बहनी, एक रील बनाए भैन है। अब हमार मना कहा था कि इतना देर से सजन बजन है, मेकअप किहन है 5 घंटा से, तो एक आध रील और बनाई ले हम। तब वही लागे सबका बलाई, खाना वाना परसी, सब खाए। लेकिन बहनी, हमार मना कहता कि 10-12 रील बनाई ले, यही लगता है। हैं? 10 घंटा तो हमें साड़ी पहरत लाग है। देखो तो केस गजरा वजरा लगाए हैं। 2-3 घंटा तो हेयर स्टाइल बनावे में यहाँ लाग है हमें। अब बहन, ज्यादा टाइम थोड़ा ना भवा है, 12 बजे वाला तो है। अब बना लेबे, सब खाए पी ले 1-2 बजे भरे में यहाँ। सास घर फुकनी, हाय दैया दैया, सास घर फुकनी, हाय दैया दैया। अरे हे भैया, हे देखत हो, काउ कहत ही तोहर मेहरिया हम्मे? रुपया यो पैसा हमें नहीं दिए, हाँ, रुपया यो पैसा हमें नहीं दिए, ननदिया का ढुए ढुए दिए दैया दैया, ननदिया का ढुए ढुए दिए दैया दैया। चलो भैया, दुई रील हमार बन गवा है। आज बढ़िया से तैयार भए हन और खूब साजो सजावट किया हन। आज तो हमार वीडियो जरूर वायरल हो जाए। अरे बहिनी दीदी, तनिका वायरल हमहू का कह देतू, पैसा वैसा कमाए लागित है, नहीं तो बढ़िया कोठी बनवा ले। देखत हूँ हमार घर है, नहीं तो यक्के मंजिला बना है और बढ़िया कोठी तैयार करित हम और वह गड़िया खरीदित जौन PWD, अरे बहिनी का जानी काउ कहा जात है, अरे वह जौन करिक्की गड़िया होते बहिनी, वही में हमहू बैठ के आई जाइत, भुर्र भुर्र करित। अरे माई, हमरे तो विश्वासे नाहीं होत बा कि मोटकी हुए, कतना सुन्नर लागत ही सजे बजे ई। तो हैया पकड़ा भगवती का लूटू, मेहरी का देखते घन मोहि गयो, देखते नाहीं है भगवती गाड़ू, हम ई काव काव कहत बाय। चली बहिनी, एक रील और बनाइ ली हाली से। हो देख लो मोटकनो के, आज एक घूंट ये चाहो नाहीं पियाए हईन, और कैसे मटक के रील बनावत हईन। रुक जाओ मोटकनो, अब्बे तहार हम बताइत है आज। का रे हे मोटकनो, खाना वाना देबो हमें सबका, कि है तहार रीलिया देख के पेट भरे हमार सबका है? अरे मोरी मैया, अरे मैया, बुढ़िया तो बहुत जोर से रिसियान बाय। चली बहिनी, आपन हम मोबाइल वोबाइल लुकवाए देई, ना तो कहूँ ऐसन हो रिस के मारा जाए घूरे उरे में बहाए दिए। का हुआ अम्मा, कुछ कहियो है? का रे मोटकी, हमें सबका खाना वाना मिले कि दिन भर यह रीलिया बनइबे? अरे भतार काटो, ई जून होई गवा, अबहीं तहार खाना नाहीं बन भवा, तू यह दिन भर रीलिया बनावती है यू। अरे नाही अम्मा, हम खाना ना बनाए कब्बे नाई रेडी कइ दिहन। हम सोचन कि जब तक तू सब आओ तब तक लाओ हम रीलिया बना ली दुइ चार ठू। यहाँ भूख के मारा जीव निखरत बाय, और तू हियाँ बैठ के मटक मटक के रीलक्का बनावती है यू। अच्छा भौजी, अभी रील उल बनाई बंद करो, बहुत जोर से हमरे भूख लाग बाय, जल्दी से परसो खाना। अरे हाँ बच्ची, जाओ सब हाथ गोड़ धोए का आओ, हम परसे था खाना तब तक। हाथ मुँह गोड़ नकुना मुँह सब धोए धोए आवत है, तोहरे आशा केउ नाई बैठा बाय, हाली से निखारो खानवा। हाँ हाँ अम्मा, बैठो बैठो, खाना परसित है। अरे मलकिनिया, तै 12-1 बजे तक खानवे बनइबे, तो हम कैसे खेती बारी करबे रे? जब तू बनाए भए रहू, तो हमें सबका गोहराए देतू, परस के दे देतू, हम सब खाए लेत, ओकरे बाद में तू खाली हो जातू, तब रील फील बनौतू। अरे हमरे चिंकिया के बप्पा, हमें 11 बजे छोड़े के रहा ई वीडियोवा, यही के मारा से हम कहलो हाली हाल बनाए ली, छोड़ दे वीडियोवा, तब सबका बलाई खाए आए के। सुनो मोटकनो, तू कान खोल के, पहले सबका चाय, नाश्ता, खाना, पानी खवाए पियाए के, ओकरे बाद में यहाँ रील फील बनावे शुरू किहो, नहीं तो जो हमरे रिस लाग ना, तो ई तहार मोबाइल वोबाइल कूच के हम फेंकिन दियब। ठीक बा चिंकिया के बप्पा। ई बात अपने दिमाग में गठिया लिहो, बताए दीत है। ठीक बाटे चिंकिया के बप्पा। चश्मा लगा के हैंडसम लगतारा, साउथ वाले हीरो से ना कम लगतारा, तोहरा के दिल हम देबै करेजा तू त बम लगतारा, तोहरा के दिल हम देबै करेजा तू त बम लगतारा। हाँ, तोहरा के दिल हम देबै हो करेजा तू त बम लगतारा। हाँ, तोहरा के दिल हम देबै हो करेजा तू त बम लगतारा। देखत हियो अम्मा, देखत हियो अपने मोटकी पतोहिया कहिया, हमें सबका तो कुछ करही ना देत रहू, बाँट के अलगे कइ दियो। देखो अब मोटकनो कहे नहीं रोक पउती हो। अरे गुठलिया, गुठलिया, हियाँ आओ रे बहिनी। का हुआ अम्मा? अरे यह भतार काटी अपने यही भौजैया के देख के ना, यह हरदम जब देखो तब नचते कूदत रहत बाय। का बताई बहिनी, ये कुल मारे हिन हमार दिमाग खराब किहा दियत बाटिन। हैं, नहीं तो जब देखो तब वह मोबाइल, दिन भर वह रील, दिन भर वह रील, वह मोबाइल हाथ में चिपकाए घूमत हिन। कही तो भतार काटी बंद कर दे नाचब कूदब, नहीं तो उठाए सोटवा और काटिन डारब तुहे हम। ओ अम्मा, भौजी मटक मटक के नाचत हई और रील बनावत ही तो बुन्ना ना देख पावती है। जब देखो तब हमें कहाँ डांटत ही तू। हम एका भतार काटी के ना सही कइ पाइबे, एका वह भैया सही कइ पाए। आवे दो आज कामे पर से, तब उन्हीं से बतइबे, वह इनके पिछुआरे पहिया चार डंडा लगाए, तब ये शुद्ध होइहैं मोटकनो। और नाई तो बहिनी, जैसे एका कुल का बाँट के अलगे कइ दिहन, झिनकी चमेलिया कहिया, वैसे यहू मोटकी भतार काटे के बाँट के अलग कइ दिहन। मन कहे जवन करे ई भतार काटी है, दिमाग चाट लिहिसी। हाँ? कहो नानी, अबहीं तू नाई बंद किहू नाचब कूदब कि लगाए तुहे चार सोटा? या बंद कर दिहन, बताओ का हुआ है? कब से तुसे कही था कि जा एक लोटा गरमा के पानी ले आओ, लेकिन ई तोहरे काने से नाई सुनाई परत है। इन्हन भतार काटी हमें ठंड पानी पियाए पियाए के औरे बीमार कइ दिहिन। का जानी कौन दहिजरा पूत लाइके फ्रिज धइ दिहिस घर में। कहन कि भैया फ्रिज लइके ना आओ, लेकिन केउ हमार एक बात नाई सुनिस। अरे अम्मा, दुनिया फ्रिज यूज करत है, का जानी कैसे तोहरे बीमारी धइ लियत बाय। अब ढेर हमें ज्ञान ना दियो तू, जवन हम कही थे ना ओका भर करो, जाओ पनिया गरमा लेके आओ। अम्मा, हमें तुहे देखाई पड़ी था, जब देखो तो हमें कहा होत रहत हो। जाओ कह दो भौजी लाए के दिए पानी तुहे, हैं? नहीं तो हम जाए अपने सखी हियाँ। एकर भतार काटी के देखो, जात बाय, नाई दिहिस पनिया हम्मई। अरे ये दोनों तो देहे ना, जब बाँट के अलगे कइ दिहन तो लागत है हमें मोटकनिन कहिया गोहराए के परे। भतार काटी देखे तो केस पेड़ पे चढ़ी, तूरे डार थी पेड़वा ई, हैं, मोटकनौ नहीं के हाथी। ओ हमसे पूछेला चूड़ी कंगनवा, हमसे पूछेला चूड़ी कंगनवा, कब ले अइहे सजनवा कि मनवा लागत नइखे, ओ मनवा लागत नइखे। हाँ, हमसे पूछेला चूड़ी कंगनवा, कब ले अइहे सजनवा कि मनवा लागत नइखे, हाँ मनवा लागत नइखे। अरे भतार काटी, कुल काव गावत हिउ रे? अबे भिन्न होके तो गवा है, यही जुनिया तुहाँ याद सतावे लगता है, चूड़ी कंगन सब पूछे लाग। ए भगवान, काउ कही आज के जमाने के मेहरारून कइहाँ। एक लोटा पानी मांगित है, उ नाई सपरत इनके मोटका नौ के। और केस हमार पेड़वा या सेबवा के तूरे डारती हईन, वही पे चढ़ के दादा ये रील बनावती हईन हाथी। अरे माई हो, खोखी क मारा हमरे रहाइस नाई है बहिनी। तोन्हन भतार काटिन लोला लाल के नानिन, ई बताई दियो कि खड़ी होइके देखत ही कि बूढ़ा कहिया मरी हैं। अरे जब तू सब एक लोटा पानी नाई पिया पौती है, तो वैसे निखर जाओ, न तो उठाइब डंडा और काट डारा तुहे सबका। का भय रे माई, तबीयत नाई ठीक बाय का? अरे भैया, यह खसिया जोरान बाय, कब्बे से नाई कहित है कि एक लोटा केउ पानी गरमाए के दई दियो। एक जनी नानी रही तो चली गई अपने सखी हियाँ। और हो देखो मोटकी के भैया वह छपरो पे चढ़ी रील बनावत बाय। अबहीं तक वह पेड़वा तूरे डारत रही सेबवा के, अब वह देखा जी कब दन्न से गए छपरो पे चढ़ी गए। इनके मोटको के सुनाए नाई परत है कि लाओ बूढ़ा के एक लोटा पानी दे दे। अरे माई, कहाँ गई उ मोटकी? वह तहार मोटकिन हुआ भैया, वह दे छपरवा पे चढ़ी रील बनावत बाय। अबहीं तक उ पेड़वा तूरत रही, अब जे गए चढ़ के छपरवा पइहाँ। अरे भैया, इनके जवन चाल सहूर बाय कि ये तुहे गाँव गढ़ी मइहाँ रहै ना दे है कि तो इनके पइहाँ रोक लगाओ। अरे अब झिनकी चमेलिया आए रहिन, कुल खूब मजा लियत रहिन, कहते हैं, "अरे बूढ़ा, हमें तो बाट के अलग कइ दिहू रहा, और बड़की जिज्जी काहे नाई रोक पउतिउ?" हाय रे मोरी मैया रे मैया, ई रील बनाए बनाए के भतार काटी नकुनवा कटवाए लियत बाय। अरे हे मोटका हे, कब से माई हमार पानी मांगत बाटीन और तुहे सुनाए नाई परत बाय? अरे उतरबा मोटका ना कि उठाओ परे सोटा? का हुआ चिंकिया बप्पा, जैसे हम रील बनावे लागित है, तैसे तू सब आग बबूला हो जात हो, एकदम से छाछर माछर हो जात हो, रहाइस नाई हुआ तोहरे सबके। माई कब से कहत हईन कि ले आओ, हमें एक लोटा पानी गरमाए के दे दियो, पी लेई, उ तोहरे नाई सुनाए परत है और तू चढ़ी रील बनावत बाटियो। कहो मोटकाऊ, ई सेबवा के पेड़वा टूटे ना, जौन तू ए पहर चढ़ी रही हो हाथी अस। अब हम्मे का पता कि बूढ़ा के निमोनिया पकड़ लिहिस है बरखा क महीना। उल्टा ना बोलो मोटकनो, बताए दीत है, चुपाई मार के जाओ, पानी लेके आओ गरमाई के। इनके माई तो औरे रोज पिरौधा रहत ही हैं, नाई तो जब देखो तब हमें चार बात देवाए में लाग रहत ही, चार बात हम पाए जावा करीत है। जब से हमरे घर मा यह मोटकी के हाथे मोबाइल आवा बाय, तब से हमरे घर के कुल सिस्टमवे खराब होइ गए बाय। अरे भैया, जब दिन भर वही मोबाइल मइहाँ घुसरी रहिहैं, कोचो पेच लगाए रहिहैं, तो घर के सिस्टम तो खराबे होए। इनका दुआरो मुहारा तो देखे के चाही, कामो धंधा तो देखे के चाही न है मोटकऊ का। अरे भैया, हम तो कहित है कि मोटकी बर्बाद होत बाय, तो बर्बाद होए दियो, लेकिन तनिका तू दिमाग लगाए लियो, तू कुछ सोच डारो। टेंशन ना लियो माई तू, जहिया मोटकऊ अत कह दे ना, वही दिन इनका बेद नकचाई जाए। ठीक बाय, जाइत है माई, हम हाली से पनिया ले आइत बाय। अरे दैया रे दैया, हाँ दैया रे दैया, फेयर लवली किरिमिया, हाँ दैया रे दैया, फेयर लवली किरिमिया, लई गई कौन उठाए, आज मैं सास से लड़ गयो, फिर जेठान से लड़ गयो, हाँ मैं सास से लड़ गयो, फिर जेठान से लड़ गयो। मस्त लागित है रे कल्लुआ। अरे हाँ, हाँ, बड़की अम्मा, एकदम लल्लन टाप, लल्लन टाप। हाँ, आज मैं सास से लड़ गयो, अपने दोनों देवरान से लड़ गयो। हाँ, आज मैं सास से लड़ गयो, दोनों देवरान से लड़ गयो। अरे हाँ बहिनी, हाँ। अरे वही दोनों देवरनियन से अपने लड़ गयन, ललकी दखिनहिया से। हाय रे मोरी मैया रे मैया, ई मोटकी आज फिर शुरू होइ गए। कुछु नाई पाए तो भैंसिया पे खड़ी होइके वीडियो बनावे लाग। अरे मोटकऊ, कहिस है भैंसिया पर से उतर परो, नहीं तो यक्को चक्कर जो कहूँ ई नाचिस ना तो गिरबो, हड्डी गोड्डी तहार सब टूट जाए। रहे दे बूढ़ा, तू हमें डरवाओ ना, हम जानित है कि भैंसिया हमें चिन्हत बाय और कूदे उदे ना। रहा दे मोटकऊ, तो ना कहा मानो, हमहू यही ठीक जाई था बैठी था, और जब गिरबो ना तो हमहू बैठ के खूब मजा लियब। अरे मोटकी, ई काव करत बाटिउ रे? अगर भैंसिया कहूँ हिले डोले ना, तो गिरबे तहार दतवा तो कुल टूट जाए। अरे भैया, ई तहार मेहरारू ना एकदम से मारे हमार सबके जियब भारू कइ दिहा बाय। यह जाने रहो कि जीव का आफत होइ गई, आफत। ये भतार काटो सोवत के वीडियो बनावे, जागत के वीडियो बनावे, बर्तन माजत के वीडियो बनावे, चौका लगावत के वीडियो बनावे, यहाँ तक के ये कपड़ा धोती तब्बो वीडियो बनावत बाटीन। अरे गोबर पाथे तो वीडियो बनावे, अरे भैया खाना बनावे तो ये वीडियो बनावे, जहाँ देखो तहाँ ये वीडियो वे बनावत रहत ही। और देखो तो भैया, देखो तो क्या टोपी चश्मा और जुल्फी कटाए एक भैंसी चढ़ी हईन, ये बताए तो भैंसिया इन्हें बक्से। अरे माई, कुल छोड़ो, ई बताओ, नहातो के तो नाई वीडियो बनावत ही मोटकी? कौन पता यह मोटकी का है, बनौतिन हुए भैया। हाँ, हाँ, बूढ़ा आग लगाए दियो, जौन हम नाई करित बाटे ना, उहो बताई दियो कि ये करत हईन। अरे देखत हू बहिनी, देखत हू, हमार बूढ़ा चाहती नाई कि हम सक्सेस होइ जाई। अरे हमार बहिनी, बुढ़िया हमार तो तनको नाई चाहत बाय, जौन करिकी गड़िया होती BMW वाला, कि बाहर बैठ के घूमी। ये बुढ़ंचा हमार सोचत हिन कि हम जिंदगी भर यही भैंसिया पहिया बैठी। अरे घबराओ ना मोटका, अब्बे भगवान चाहिए ना तो तू भैंसियो बैठे लायक ना रह जाबो। जरो बूढ़ा जरो, हमार सफलता तू सब नाहीं देख पउती है, हम थोड़ो ना बदले वाली हैं, हम ऐसे करबे। और जरो तू जतना जर पाओ, आ जो सब भीड़ लगाए हो ना, सब देख देख के जरत हो हम्मे, हम जानित है। यार जलने वालों को हम जलाएंगे, रील बना बना के हम फेमस हो जाएंगे। अरे राम हो, अरे माई हो, ई भैंसिया कहाँ जात बा दादा? अरे मोर माई रे, टूट गए हड्डिया हमार। भले मोटका, भले पायू, होई गयू तू फेमस। टोपी ओपी गिर गए इनके मोटका का, चश्मा उश्मा कैसे तैसे होई गए। वाह रे मोटका। अरे माई हो, हड्डी हड्डी हमार सब टूट गए, बहुत पिरात बा। बहुत नीक भाई मोटका, और वीडियो बनाओ भैंसी पे चढ़ के, भैंसी पे चढ़ के, गदहा पे चढ़ के, कुकरा पे चढ़ के, बिलारी पे चढ़ के, तू सब पर चढ़ के वीडियो बनाए डरबो मोटका। पाई गयो फेमस मोटका ना, पाई गयो तू BMW। चलो वहीं पर बैठो अब यहीं से और घूमो, सैर करो। No, no.